हटावा पिया पंखा, हटावा पिया पंखा। अरे यार, ये पंखा लेके रहा जौन है, कैसे यहाँ सब पंखा उंखा यार? यहीं बैठते 2 मिनट। हाँ। आवाज तो पेशाब करके। चल जल्दी आया लेकिन। हाँ, जल्दी से। हाँ, जा। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। जय राम। जय राम भैया, जय राम। भैया यार, पंखा चाहिए यार। मिल जाए भैया, कौन चाहिए? यार, जो बढ़िया हवा दे, वही पंखा था यार। ये बतावा, अपना यूज करो, बियाहे हुआ हम देबे यार। नाही यार, अपना यूज करब हो। चलो तब अच्छा पंखा ले आ। हाँ भैया। बियाहे हुआ से दे खातिर रखा, हाँ, सेकंड हैंड पंखा, ये रंग उंग दे दीन जाए। हाँ, ठीक है भैया, कोई बढ़िया। देखा कौन चाहिए, देख ले पंखवा। यार, ये वाला ठीक दिखा दो यार भैया। अरे यार, एका लइया तो ये अच्छा पंखा है। चलो ठीक है। ये हवा बहुत बढ़िया दे, जान ले एकदम गर्मी में जान ले एकदम ठंडी हवा दे। ठीक है, दुकानदार है, हम तो जो देबा, हाँ। खुशी देबा तू। चेक कराई दे। ना भैया, चेक नहीं करावा, विश्वास है हो। हाँ, ठीक है। कहाँ जाबे तू दुकान छोड़ के? हाँ। कितने का है भैया ये? ई भाई एकदम 2000 रुपये का है। 2000 रुपये के? हाँ। उसका लड़ाई हो गया है। जा, तोहार बात है, 50 रुपये कम दे दिया। अरे भैया, दुकानदार कहाँ गए यार? अरे यार, हम ही लखाए गा, हम ही दुकानदार ही। तो भी सामान मतलब हमारे दुकानदार से। हाँ। ले भैया। चलो ठीक है, चलो बोहनी होई। लेके जा भैया, जल्दी लेके जा, जो ना घाम है निकल लग। ठीक है भैया, ठीक है। हाँ, जा। शाबाश बेटा। ऐसे ढाई दिन है दुकानदारवा सार कहे पंखवा। का हो काका? हाँ, आइए, बहुत लेट कर दिया है यार। कौनो गाहकी ओकी आए रहे ने? नहीं यार, केहू आए हो नहीं आए रहन, जनता ऐसने आए रहन, पंखा पूछत रहे ने। हाँ। हम कहे, "बे सेठ कहाँ पेशाब करे?" कहेन, "ठीक है, ही गा, हाँ, कतो बजरिया में केला सेब वो खरीदे, अब वहीं लौट गई है।" अब पंखवा दिखाए ही उनका, कहना, "आइए सेठ, तब बतलाब।" केहू आए हो नहीं आए रहन जनता। अच्छा, अब हम चलते हैं, ठीक है? हाँ, पंखवा लेबे ना? पंखवा लेबे, जाई, पैसो वैसो ले आई। ठीक है?